लंबरदार बाबा, ओ लंबरदार बाबा, काना बाबा। कौन आ रहा है? हाँ? काहे खड़ा हो? हाँ? का बात है? और काना क्या कहत रहा रे? हाँ? हम नहीं कहत रहे। तब क्या कहत रहा? अरे आजी कहाँ है? कौन काम है आजी से रे मुन्ना? हैं? अरे भीख लेक है। भीख मांगे लागे रे बुद्धवा, हैं? और कोनो काम नहीं रहेगा तो बाप मतरी पढ़ावल लिखावल नहीं है, भीख मंगावे लागे। ज्यादा कमाई है का है वहाँ रे? हैं? अरे वो भीख ना है। भीख नहीं मांगे थे बाबा। तो कौन भीख मांगे आए हो? अरे ऊ भीख मांगे थे हमें गाय पूजा वाला, ऊ पूजा करे हाँ होइगा पहले का। अरे हमें का पता, और आजी गई हैं उनके यहाँ, उनके भतीजे के जन्मदिन रहा, वही सब जानत ही, ये सब तो हम जानित नहीं है। आजी होती तो जनबो करती। हाँ। अब बाबा लाओ देवा जो कुछ। अरे मुन्ना, लाओ दे दे इनका सबका जहाँ है लोग। चलो भैया, हाँ, बहुत मांगे आवत हैं लोग। हाँ, ये जब से आधा आषाढ़ बीता है और आधे सावन तक देते रहो, जे देखो दे लिहा कटोरा, कोई बजहरा बांधे खड़ा है, सबका भीख ही दियो। हाँ। यह दिया है नाम फतिया सिंह कोतवाल। चला, चला जाओ। हट। या देखो, लियो, ओके बाद देखो का कहा था। बाबा, ओ बाबा, अरे बाबा। का हो भैया, का हो? अरे भीखी दे दियो। का कहत हो? अरे भीखी दे दियो। भुखान हो? अरे भुखान नहीं, भीखी दे दियो। भुखान हो तो हमरे यहाँ कोई बनाए ना धरे है। वो पतोहिया लड़कवा सब चले गए हैं। ई लास्ट अब की 10 जुलाई गई हन, लगन तो रही, तब उनके सरपुते के बियाह रहा, तब हुए चले गए हैं दुई परानी। अरे हम भीख ना मांगी थे, खाना ना मांगी थे। अरे भीखी दे दो, भीखी। यही तो हमरे यहाँ नाई बना है। अरे हम खाना खाए ना आन है। का गात हो? गाना गावत हो तो गाओ भैया गाना। अरे भीखी दे जो पूजा खाए। कूचे खाए? की का कूचे खाए? हाँ, का कहत हो? जोर से कहो। अरे भीखी दे दियो। का जनी का कहिन, लइ लियो कि धइ दियो। ए मुन्ना, तू अस कुछ करो आए कि आज लौट जाओ और लड़िका पतोहिया जब आ जाई तब आयो आए और तब ठीक से नहीं कोनो बात होई। और तू का जनी का कहत हो, ई का आई? अरे का पूजा खाए, गौ माता वाला जानत नहीं हो? धरती माता वाला। अरे दादा, अरे पूजा खाए गौ माता वाला, जौन पूजवा ना हुआ था। सुजवा? अरे सुजवा ना, पूजा करे खाए। उ जौन सुजवा जौन से ओरिया बीना जात है। अरे बाबा, ई सब ना है। अब का कहत हो तू, अति देर से खोपड़ी चढ़े आवत हो, कुछ ठीक से कोनो बात बताऊ तो कुछ समझ में आवे, आए? अरे पूजा करे का पूजा, गौ पूजा। ओ भैया, का कहत हो? गौ पूजा करे खाए? भीखी दे दियो। तो हम कहूँ ना जाए पेबे, हमें बुलाऊ ना भैया, हम छपरा बरा ना चढ़वाए पेबे, हम पुरनिया परन, लड़के हैं नहीं। अरे आए? बाबा, अरे पूजा करे खाए भीखी दे दियो। अरे भैया, ए भैया जाओ तू आए, वहाँ जौन बतावा है तब आयो, जाओ। अरे चलो, ये बुढ़ऊ बहिर हइये हैं, अंधरो होइ जाइहैं, यही सावन भादो मरी हो जाइहैं। रुकिए, रुकिए, ऐसे नहीं जाते हैं। कम से कम एक लाइक तो कर दीजिए इन बच्चों के लिए। और अगर आप मेरे चैनल पर नए हैं तो प्लीज़ सब्सक्राइब भी कर लीजिए। धन्यवाद।